दुश्मन मिलै दु चार ठो फाजिल, जंगरई त नारी ना मिलै। मेहरारू मिलै बियाहे क पहिले, बियाहे क बाद ना मिलै। रुको तो तनिका, रुको, आइत है। आपन ई रड़ी रोना जौन है, जा हुआँ बन्नहवा में बैठ के रोओ। हम मनई मानुख क्यों ना हुए, हमरे काने में आवाज बिल्कुल जाए ना। तोहरे ऊपर यक्को परसेंट दया हमरे लागत नाई, तोहरे करनी पर। अरे दादा, तब अब जियरा लइ लेबो हमार? कमवै तोहारे ऐसे है, काम तो यस कहे रहे तू कि तुहें जेल जाए के रहा, लेकिन मार पीट के छोड़ दिहन है। ठीक है, अब आइंदा से ध्यान राख्यो, मेहरारू नाव के जौन बला है, वसे दूर रहो। दूर रहबो तो हाथ गोड़ सलामत रही, ठीक है? पंडित बाबू, पाए लागी। जियो भइया, जियो। अरे गजोधर भइया, कहूँ गिर उर परे हो का? एक्सीडेंट होइ गए है? तो मुँहा उहा फोर लेहे है एकदम। मनफैला भौजी, अरे इनके तू ध्यान नाई रखती हो, आए बताओ, इतना चोटान बाटे ये, इनके ध्यान रखा करो भाई। ध्यान रखे लायक नाई बाटे ये, ये बहुत घटिया इंसान है, समझो? बहुत बड़े नीच, कमकर और नाकारा आदमी है ये। का जनी, अबहीं तक तो ठीक मनई रहे है। मने यन्ने हम बचपनवे से देखित बा, अबहीं तक तो नाई कौनो कोर कसर रही इनके मा। अब अबहीं दुइ चार दिन मा होइ गए हुए तो नाई कह सकित, वैसे हमरे जानकारी मा ये ठीक आदमी है। हमरे जानकारी में कहियो ठीक मनई नाई रहे, ये शुरू से घूर गोड़न रहे, ठीक है? अब तोहार परिवार हुए, तोहार जौन मन कहे तवन कहो मनफैला भौजी, वैसे तो ठीक मनई है। वैसे का भय, कुछ हमहूँ बताए दियो, जैसे हमहूँ जान लेई भाई, तब देई तोहरे सवाल के जवाब। अब बिना जाने हम काव कह देई? हम तो जब से देखित तब से ठीके ठाक मनई हैं, यहीं गउँवे में रहत हैं, सबके बलाए के सुन लेत हैं, सबके कामे आवत हैं, और काव जानी, हमें का मतलब है। अब यस है पंडित जी, हमें बार बार जलील न करवाओ, ठीक है? जवन तू जानत हो तवन जानत रहो। बहुत ज्यादा एका जौन है हमरे घाव पर नोन न छिड़को, ठीक है? हमारी मेहरारू मर्दे के मामला हुए, हम आपन समझ बूझ लेब, तू यह बीचे में न परो तबे ठीक है। काहे के न परी, दुनिया परी यह बीचे में हियाँ, ठीक है? तू घटिया ही करबो तो दुनिया यह बीचे में परी। यस करम काहे की हो रहा कि तुहें जलील कई जाए बार बार। यह जवन है पंडित बाबू, हमरे रहते दूसर बियाह करे के जुगाड़ में रहे। इनके बातचीत एकदम फाइनल होइ गए रही, दिन तिथि मुकर्रर होइ गए रहा, मंदिरे में बियाह करे जात रहे। उ तो कहो हमार तकदीर सोझ रही कि ऐन वक्त पर हमें पता चली गए, तो पता चली गए तब इनका ये हाल है। दुनिया जौ जौ आगर है भइया, हम्मे यस भरोसा नाई रहा कि तू यतना पहुँचा फकीर हो। बताओ, गउँवा भरे से आगे निकरि गयो तू। यस तो पूरे गउँवा में क्यों नाई रहा तोहरे यस। चलो खैर ठीक है। हमरे हालत के मजाक न उड़ाओ पंडित जी, ठीक है? नाई अब्बे ठिकाई ना एको बात। अरे हम का मजाक तोहार उड़ाइत बा हो गजोधर, अबहीं देश दुनिया तोहार मजाक उड़ाई। करनी तोहार खराब है भइया, जब करम खराब होत है तो मजाक उड़ाए जात है। एहले शांतिपूर्वक सुनो अब तू, घर मा घुसो तो ठोंका जाओ, और बहरे निकालो तो सब हँसी उड़इहैं। ठीक है, ई करम करे के पहिले सोचे के रहा तुहें। तो मनफैला भौजी, इतना बताए देहो जब, तब इहो बताए देहो कि मेहररुआ के रही। देखा, हम ओका अंदाजा तो लगाई कि यस कौन मेहरारू यह दुनिया में रही जौन गजोधर का एक बियाह भए के बाद दोबारा फिर से बियाह करे के तैयार होइ गए रही। तो कहो गजोधर भाई, कुछ तू बहुत बड़ा दल्लक देहो होई ओका। नाहीं तोहरे झूरे हाड़े तो ना मोह जाई। कुछ तो तू ओका झांसा दिहो रहा, तेका हमहू बताए दियो हो। दल्लक नाई दिहिन है, उनके पीछे धन फूकिन है, हमसे सुनो। देवरुसा जौन है, दुई टाली उखुड़ी के दाम थाह नाई लाग कहाँ खर्च किहिन। हम पूछत पूछत परेशान होइ गएन, बिल्कुल हम्मे नाई बताइन, 13 9 22 पढ़ाइ दिहिन। हमार लड़िका साइकिली खरती रोवत रोवत बताओ कुल कुल करम होइ गए, ओकर बेचारे का आँख उठि आए, लेकिन ओका खरती साइकिल नाई खरीदिन है। ये लइ गए वन्हे खरती स्कूटी खरीदिन वह पैसा का। ये बताओ, ये है हमरे घर का ये सत्यानाश कइ दिहिन यही 2-3 साल के अंदर। पर यहाँ पड़वा बिकान, बहुत पैसा के नाई पता चला। हमें भरोसा हुआ नहीं पीछे वह उड़ाई गया है। ठीक है, ये छोड़े लायक कौनो काम किहिन है? ये बिल्कुल इनका यह गति होए के चाही। नाई मान जाए के परी गजोधर भैया, तुहैं तो हम सोझ शरीफ समझत रहेन, लेकिन तू तो बड़े कलाकार हो। तोहरे कलाकारी कौनो सीमा हइये नाई है। हियाँ सबके एक ठौरे में गाड़ रहत है, तू दुई दुई ठो चरावत हो कहो। बस पंडित जी, बहुत होइ गए। अब यक्को लफ्ज बोलो ना, मोहारे पर से हमरे चला जाओ, एका जाने रहो, नाई अब्बे बात बगत जाई। हम दुई ठू राखी चाहे पाँच ठू राखी, तोहरे काहे दर्द होत है, हाँ? अब तू कौने नाते हियाँ आयो है? जाओ अपने घरे बैठो, तोहरे मोहार दुआर ना है का? रसरी जरि गए, लेकिन ऐंठन नाई गए। वही मुँह बंद किहे ठाड़ रहे चुप्पे। चुप्पे सुनो, वही पंडिते नाई, गौवा भरे में जतना जने हैं जात कुजात, सभे तुहें कहिहैं और सबके तू सुनबो। मने देखत ही मन फैला भौजी, तुमसे जीत नाई पौते तो हमसे बाजा परत बाटे ये। हम्मे लागत है तू नीक के मार नाई पाई वन्ने। इनके उहे मुँहे मुँहा मारो, अबहीं इनके जबानी बिल्कुल कंट्रोल इनके है नाई। और हम्मे लागत है ये दोबारा फिर से कुछ न कुछ गुल खिलइहैं। ठीक है? खिलइहैं कैसे ये? यही रही हैं। अब इन्हें हर हफ्ता एक नाई प्रसाद मिल जावा करी। ठीक है, हमरे मामा कहिन है कि हम बहिनी अब हर हफ्ता आइब। जहिया आई गए तहिया इन्हें अन्नाह गुन्नाह के 2-4 लाठी हम मरवा दिन करब। बस ये सोझ रही हैं और इन्हें घरे रह दिया तब तो इनके हम राह हेरित बाय कुछ नीक। बस लाग जाए जुगाड़, देखो न हम कहाँ पठई थे। अब जवन है खेती बारी, गन्ना गोजई, जवन कुछ होत है, जय रुपये का आगम हियाँ है, कुल सब हमरे खाता में आई। ठीक है, एक चवन्नी इनके हाथे छोड़ब भर नाई अब हम। ये करें का, देखित तो हैं हमहू कैसे करत हैं ये। ये तमाकू खाए खातिर तरस जइहैं, तमाकू के दाम इन्हें मांगे के पड़ी। ठीक है। मनफैला भौजी, तुहें पहले से इन्हें टाइट कई के राखे के रहा, तू इन्हें कुछ ज्यादा ढील दे दियो, यही नाते ये बगदि गए। इन्हें शुरुए से जो टाइट किहे होतियो तू, तो ये बगदे न पौते। अरे पंडित बाबू, का बताई, बाझ ही गएन हम। जरि न गए उ घरी, जौने घरी ये हमरे करम मा लिख उठा रहे। हमारी आपन घर तो हुए, तो हम डेराई थे, टीदारी पटीदारी बताओ, सब यहीं बगलिए पड़ोसवें बसा है। और ये बहरवासु तो हुए हियाँ आके बस गए हैं, हम का जानी कौने करम लायक ये बाटे। हम तो सोझ शरीफ मनई, जे सब पर भरोसा करी थे, तैसे एनहु कइ लिहन। हम नाई जानेन कि हमरे पीठ पीछे ई करम कइ डरी हैं। तनिको हम्मे अगर यह चीज के भनक होती, तो अब तक इन्हें हम ठोक पीट के दुरुस्त किहे होई। अच्छा, कहत कि मोबाइलिए से पकड़ में आए हैं, कुछ रिकॉर्डिंग फिकॉर्डिंग रहा, बनवारी बतावत रहे कलियाँ। हाँ, वही मोबाइलिए में इनकी हम रिकॉर्डिंग सेट कइ देहे रहन, वही से तो इन्हें हम जान पायन, नहीं अबहीं तक तो हमें भल फुद्दू बनाइन। बड़ी खतरनाक चीज होत है मोबाइल। ठीक है भाई, हम नाहीं आज तक खरीदन। हमरे लड़िकवे बहुत परेशान भए, "पप्पा मोबाइल ले लियो, मोबाइल ले लियो," लेकिन हम भर नाहीं मोबाइल लिहन। इतनी खतरनाक चीज होत, अब काहे के उम्र में हम मोबाइल लेब? ना, हम ना खरीदब अपने जिंदगी मोबाइल। अच्छा, अब खतम होई गए तोरे सबके मजलिस, तो जाई हम वल्ली घर ही वल्ली, न जाई कहूँ और का बताइए। नाही, घरही वरही तो बिल्कुल ना वल्लो। हँसिया लइ लियो, रसरी लइ लियो, जाओ चरी काट के लेके आओ, चरी बालो, भैंसिन का लगाओ खाए, ठीक है? ओकरे बाद हमसे पूछो, तुहें हम काम बताइब, तो वह काम तू करो।